रुका, चलो, बोला, फिर से बोला। तू सुना है तो का कर? इसका मतलब है। ई बताओ प्रधान जी, हम इतने पूछे चाहत है कि हमार खेती बाड़ी, इनके खेती बाड़ी बगले है, ते हमार मेहरारू अपने में जात हो, आज तक और बगले सबकर खेत अब क्यों ना कहिस? ते एक आही कि जौन हो कहत हैं। अरे ना कहब, ना कहब भैया, हमार नुकसान होता है, ना कहब प्रधान जी। सही, सही। हम ऐसे ना मानब। काहे हम ऐसे मानबे नहीं करब। काहे ना? जब तक ये पकड़िए देखाइए ना, तब तक हम ना मानब। हमार मेहरारू इतनी अच्छी हो कि बगले मेड़ा पर से जाता, लेकिन आधे मेड़ा पर पैर ना रखे। वो आधे मेड़ा पर अपने खेते पैर रखे। भैया, ये बतावा भैया, इनकर मेहरारू तो काम करे ना भट्ठा पर, हाँ। इनकर मेहरारू कुल खुरपी से, हसुआ से काट के मेड़ी एकदम तलवार बना देले, ओकर गोड़ का धरी केहू जाई तो हमरिए में सुन जाई। नहीं, नहीं, सही बात है, सही बात। ये तो गेहुआ का सुता रहा। हाँ? इधर गेहुआ हो। गेहुआ हम घर में रख लेला, भैंसिया खा गई। तो यहाँ काहे पंचायतिया में ना प्रधान लगा लिया कि देखावे चाहे? अरे यार, एक दिन के बाद गलती कहाँ है? प्रधान को देखावे चाहे ना, हाँ, हम गेहूं पारे बा। अरे भैया, गेहुआ हम रोज उखाड़ ले, हम का लिया के दिखा दे। देखावा ना। भैया, तू प्रधान लगे ना चाहिए। हमारे प्रधान की बदनामी करावत है। ऐसा ना भैया, चल साबुत सबूत ना चाहिए, सुना। साबुत सबूत ना चाहिए। एक मिनट। प्रधान जी, प्रधान जी, अगर ऐसे विश्वास ना करत हो, हमारे इनके खेत के डाले है ना, चला खेत देख ला, हमारे 1 बीघा है तो कुल उखाड़ के हाँ, ठीक है, प्रधान जी। ए, प्रधान जी, हम फोन कर दे पुलिस से। नहीं, पुलिस काहे के आई? हम बाहर बैठे रहे, पुलिस काहे के आई? हमारे प्रधान जी खुद अपने नहीं, हम कह दे। ए, ए, प्रधान जी, फोन कर दिया, पुलिस की जरूरत ना। पुलिस खुद ही अपने लगे आई। प्रधान जी, आप बतावल जा का हुई, आपके ऊपर कुल फैसला है। निर्णय जो निर्णय आप ले। उचित होए के चाहिए। पंचायत करित है, हाँ हो, है ना? पूरा जिला में पंचायत करित है और दो चार जने हमरे साथे और रहत हैं। लेकिन और जब हम सबकर न्याय करित है, तोहरा सब एक न्याय करब। जरूर है न्याय। है ना? लेकिन अगर तुझे हम न्याय करब, तो हमर जौन हम कहा, ओकर मान करे के होई तोहरा सबे के। मान हम करब। देखा, हाँ। मान हुए। जब आप सही निर्णय करिए, जैसे आपके जिला इज्जत दे हो, हम बेइज्जत न करब अपने जगह पे, लेकिन मान जौन हो, दोनों जने का देखते ही निर्णय करें। कौन डाउट के सही हो, के गलत। शंका लगा हो, अरे, तो डाउट शंका ना लगत हो। तो का लगत हो? हाँ, बेईमान हुए। नहीं, नहीं, तो काले का मतलब, अब ये बेईमान हुए का? हम बेईमान ना है। भैया, हम बेईमान ना है। भैया, सुना भैया। आप हमारे बगैर बताए पंचायत में हमसे बताए होते, यहाँ आए बाद प्रधान जी से फोन करवावत है। ध्यान दिया हमारा मन है, ठीक है? प्रधान जी सवाल है। ए भैया, सुना भैया, बतिया सुना बात। अरे तो हमार मतलब, हमार कोनो थोड़े ना हो। तो का हो? प्रधान जी, वो कमीशन वो का दो? कमीशन वाली बात कही। हाँ? हमके का उठा समझत है? नहीं, पूरा जिला में पंचायत करित है और अपने गांव में ना कह पाई ना। भाई रे, ये तो प्रधान कमीशन वाली बात है। चला है। प्रधान जी, आई इधर। आपके आवे के पड़ गए, लेके दुआरे। ए भैया, ए, सुना भैया, भैया सुना। ए, ए, बेटा, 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 गर्मी, गर्मी। सुना भैया, वजह से हम जो हो आपके पास चला। सुना भैया, भैया। हाँ, बोले। प्रधान जी जौन हुआ, हाँ, बोले। 52 बीघा प्रधान जी के, हाँ। गाड़ी घोड़ा हाथी प्रधान जी के। 20 साल से प्रधानी करत है। कमन कमीशन खात मत ओसे, हमसे। तो हमें का मतलब हो, जब तू इनके पास आज का प्रधान का, हमें पास मजा किस तरह होते? तो भैया, तू फोन करो तो ऐसे कुल लड़वा करे बड़ा बड़ा प्रधान जी। बता के आ लगी हम। हमके के बात चली। बात हवा, वो अपने मिल गया, गांव में जनता। भाई के ना अपना काम पंचायत तोहार से लेकर निष्पक्ष हुई। हाँ, एकदम उहे चाहे प्रधान जी। प्रधान जी, ई बताओ जाए, ई भट्ठा पर दिन रात रहत, हमें तो मेहरारू रही, समझवा तो मेहरारू को बता के आई? हाँ? नहीं, बतिया सही बात लेकिन बा। बताई, ई पर जब हम भट्ठा पे थोड़ी जाए अपन काम, नहीं, नहीं, घर के छोड़ के। तोहार बतिया थोड़ा, थोड़ा सही लगत हौ। तब? हाँ। हाँ। प्रधान जी, फैसला तो जैसे सही करवा एकदम से। आपसे करवाए ना, वैसे फोनवाए हम ना कर सकत रहे। कि हम चलती प्रधान जी के भाई, ऐसे इनकर मेहरारू करी कि हम करता, जौन हो ऐसे ऐसे काम करता, चला जौन हो प्रधान जी का नाम बा अपने जिला में, उनका नाम डुबोए ना, चला हम सब जौन हो प्रेम से समझ ले। तो एक आई शब्द ना कहें जौन हो। प्रधान जी इनके मेहरारू से कैसे कही, जब हमें हर से कहा तो मुँह टेढ़ के लिए हर अरे? पिछवाड़ा ताका, फायदा का रहे? पिछवाड़ा ताकत है। हाँ? मैं हमसे मतलब, प्रधान मतलब है। अगर मेहरारू के कहा तो अरे, तू तो गलत। तू तो मान ला, तू तो रहबे ना करता है। हाँ। तू रहा था भट्ठा पे, हाँ। तो तोहे कैसे कही है वो? अरे तो भाई, तो फोन नंबर उम्बर है उनकर? अरे इनके मेहरारू हमके दी तब ना। मेहरारू का तो नंबर? तो मेहरारू से कह, तो मेहरारू ने फोनवा करी, मांगब नंबर तो देबे न। नहीं, मांगब है। जब इनकर लगे तोहार नंबर ना हो, हाँ। तो तोहरे लगे कैसे फोन करिहैं? अच्छा, ये बतावा, बगले गाँव पड़ोसी है ये, ये हमारे नंबर से मांग ना सकते हैं? काहे के मांगी है? काहे के मांगी है, बताओ। अब तोहार सब जैसे पहले से था चलत बा कंपटीशन, हाँ, कैसे मांगी? तो भाई नंबर ना रखे हैं। ना रखिए तो नंबर। प्रधान जी, आप कुल सुन लेवल गल, आप फैसला करल जाए। बस अब हमके ना टेंशन मतलब, अब प्रधान के दरबार में फैसला एकदम आरे पार होला। हाँ। दूध के दूध, माखन के माखन और पनीर के पनीर हो जाई प्रधान जी, हाँ। रतिया के व्यवस्था है ना, तो जब के? दरुआ प्रधान जी। हाँ। दरुआ। आपके हाथ में फैसला करल जा, का कहल जा? फैसला उचित होए के चाहे, नहीं फिर त फैसला जात बाटे। भाई, हम न मान्य करब। फैसला जात बाटे, फैसला जात बा इनकरे था में। प्रधान काहे जी कि सम्मान, प्रधान जी की जय, जय, जय बोलो। प्रधान जी की जय, प्रधान जी की जय, इनकर प्रधान जी की जय। तू रहा था भट्ठा पे। हाँ। अब तोहे का कहिया, तू सामने है ना, ये प्रेजेंट टाइम में सामने है, तब जौन हिसाब से बताएन है, उ हिसाब से इनकर मान करे के पड़ी तोहे, और जौन हम कहा तोहे मान करे के पड़ी। भैया मान है। ठीक बा प्रधान जी, ठीक बा। बोलल जा का। अब हम बाद में जौन आओ, देख लेबे इनके। अब, अरे, अब, अब पंचायत का मतलब अब फैसला हुई, अब अब ना हुई। अरे, प्रधान जी के भाई सब इज्जत खत्म हो गई, जाते तू घरे आवा। बहुत घरे आवा जो तू। बहुत पहले प्रधान जी, बहुत पहले। अरे, देखा भैया, हमरे प्रधान जी घरे, ई कुल हम ना हो दे, हम ई कुल नहीं, नहीं, हम ई कुल हम करे ना देबे। ऐसे काहे के करे देबे? नहीं, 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 हम करे ना देबे। हमरे प्रधान जी घरे, देखा, बस करा, कट करा। कट करा। कट, कट करा यार। देखला, फैसला तेरे पक्ष में ले ला। हाँ, सुना। संध्या की व्यवस्था तैयार रखा है। व्यवस्था प्रधान जी का। हो जाई, हो जाई। मुर्गा का एक किसी वाला। खाली हमने नहीं सुना उनको। ठीक है? हाँ, काट, काट, काट। फैसला कर ला। देखा भैया? हाँ। फैसला तेरे पक्ष में करौले ला हम। ठीक है? हाँ। संझा के पाए प्रधान जी के हाँ, हाँ। दू ठो मुर्गा चाहिए। ठीक है, ठीक है। दारू? दारू? पाँच शीशी चाहिए दारू। ठीक है, ठीक है। ऐसे तू करते रहा, तो हमका फैसला हम करब। ठीक है, ठीक है। प्रधान तोरे पक्ष में जाए। ठीक है, ठीक है। प्रधान तोरे पक्ष में है। हाँ, हम दे देबे, दे देबे। लेकिन जरूर, देखा भैया, इसलिए ले आओ। हाँ, देबे, तोहूँ के एक अगर दे देबे। तू का सकता था, तोहूँ के एक दे देबे। अगर ना देबे ना, तो बात ही नहीं। नहीं, नहीं, तो दे देबे। बस, प्रधान जी। ठीक, ठीक, ठीक। नमस्कार, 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 नमस्कार। चलो, ठीक है। ऐसे प्रधान जी हवा करा, अपन लोग न्याय कराओ। कट कर दो।